लइ ल्यो भइया लीची, ताजा ताजा हरा हरा लीची, पका पका लीची, इलाहाबादी लीची। आओ भइया लइ ल्यो, आओ आओ, जल्दी जल्दी आओ, मौका छूट जाई त नाई मिली, जल्दी जल्दी आओ। जा बउराहे, तू अइसे कइसे रहि गयो? ई में लीची बिकाई? अइसे धीरे धीरे कहबो, जो हमहीं नाई सुन पाई तो गउँवा वाले का सुनिहैं? हाँ? ए में तू लीची बेचबो? कस के बोले के चाही। अब्बे सरऊ पटकब तुहैं, मरि जाबो, हमार जौन नया नया नाव निकारत हो। हाँ, तो तुहीं काहे ने गोहरउत्यो कस के, कस के? लइ लो लीची, लइ लो लीची, लइ लो लीची, बढ़िया बढ़िया लीची लइ लो, मीठा मीठा लीची लइ लो। आओ भइया बाबू आओ, बढ़िया बढ़िया लीची ले जाओ। आओ आओ जल्दी आओ, लीची ले जाओ, लीची ले जाओ, लइ लो लीची। आओ आओ, बहुत बढ़िया बढ़िया लीची है, आओ लइ जाओ। यस गोहरावे के चाही, जान्यो? तू तो अइसन बोलत हो कि जइसे अपने नाहीं सुन पइबो तो दूसरे का सुनइबो। तब अइहैं केउ लीची आने, कस के कस के गोहरावे के चाही। हाँ, हाँ, कलुआ, बहुत बढ़िया गोहरावत है तैं, तहीं गोहराव, बहुत मस्त गोहरावत है तैं सबके। लेकिन अबहीं केउ आए नाहीं। अरे अइहैं अब्बे, धीरे धीरे अइहैं। अरे कल्लू, तू लीची कहिया से बेचे लाग्यो? हो, बड़े जने हैं दादा। चलो कम से कम तोहरे लोग एतना तो बिजनेस पे ध्यान दिहो, कम से कम कुछ कमाए धमाए के। अब बढ़िया बढ़िया तो लीची ला हो। कइसे दिहो हो कल्लू लीचिया? ललका काकी, लीचिया तो बहुत महंगा है, लेकिन तोहरे कत्ती 100 रुपया किलो लगाए देबै। 100 रुपया में दइ देब तुहैं। केतना चाही बताओ? काव कहे रे कलुआ, 100 रुपया? बक, 100 रुपया तो बहुत महंगा बा। अबहीं बजरिया से हम ला रहन, 60 रुपया किलो मिला रहा। 100 रुपया तोहार बहुत महंगा बा। अरे तब बजरिया में जवन गए रहे, उ इलाहाबादी लीची नाई रहा, ई इलाहाबाद से मंगवाएन है। बढ़िया लीची, ताजा ताजा बाय। वह लीची, उ लीचिया हमरे लगे होत तो हम तो तुहैं 50 में दइ दीत, लेकिन ई इलाहाबाद के स्पेशल लीची हुए, जानियो? चाही तो बोलो, नाहीं तो चलो रस्ता देखो। अच्छा, आधा किलो दइ दे, लेकिन पैसवा बिहान लइ लिहे, आज हमरे बाय पैसवा हइये नाई बाय। अइसन है ललका काकी ना कि अबहीं ना बोहनी भय नाई है, जानियो? अब अबहीं बोहनी वोहनी होइ जाए दियो, अउ उधार देबे तो का हमरे के बची, आय? बोहनी भइबे नाई करा, पहिले में तो उधार मांगे आइ गयू। अबहीं जाओ यहाँ से, अबे बोहनी वोहनी भइबे नाई करा, अब पहिले में आइ गयू उधार मांगे तू। जाओ यहाँ से, दिमाग ना खराब करो, अइसे नाई लीची अबहीं बिकात बाय एक्को, बोहनी नाई भय बाय, अउर चली आए उधार मांगे। जाओ भागो यहाँ से। अरे सारे, अइसे लीची बिकाई तब तो बिकाबे नाई करी एक्को रे। हाँ, जे आवत है ते उधारे मांगे आवत बाय। अइसे कइसे लीची बिकी? तनी गाना वाना गाइ के गोहराव रे कलुआ। अरे बाप रे बाप, ई कल्लू लीची तो कहिया से बेचे लाग्यो? अरे बाप रे बाप, फुलगेना आई गई। कइसे बा तोहार लीचिया हो कल्लू? अरे ताजा ताजा रस फलदार बड़ुए, अबहीं त गरम बाजार बड़ुए। अरे चला ठेला पे अकेला लेहब बीछी के हो, चला ठेला पे अकेला लेहब बीछी के हो। बोला का भाव बा कल्लू तोहरा लीची के हो, बोला का भाव बा तोहरा लीची के हो, बोला का भाव बा। अरे केतना चाही फुलगेना, तू लइके जाओ, पैसा के चिंता ना करो, तू बताओ केतना चाही लीचिया तुहैं बस। को सरऊ, अबहीं तक कहत रहो बोहनिये नाई भय बाय। आय? ललका आए रही तो न कहो बोहनी नाई भय बाय। ओ अबहीं कहाँ बोहनिया होइ गए जौन कहत हो पैसा के चिंता ना करो, लइ जाओ, दइ दियो। फुलगेना आइ गई तो सरऊ तोहार बाजार गरम होइ गए। बड़के बप्पा, बात के समझा करो, समझो, बात के समझो। फुलगेना के दीत बाटी, तू टेंशन ना लियो, पुरबहो औते हुइहैं। अरे तब तो किस्मत जाग जाई रे कलुआ, लगा रह बेटा, लगा रह। केतना रुपया भय कल्लू तोहरे लीचिया के? अरे लीची लइ जा गोरी, तू त लीची लइ जा हो, पैसा का तू देबू, बस दे दिहा एक चुम्मा, तू पैसा का देबू, बस दे दिहा एक चुम्मा, अरे पैसा का तू देबू। देखो कल्लू, दिमाग उमाग खराब ना करा करो, जानियो? पैसा लियो, लीची के बदले हम चुम्मा देबे तुम्हें, हैं? तू हमें देख देख जौन हरदम छेड़ा लो ना, हम कहि देब अपने माई बाबू से, हाँ। अरे यार, तू बात समझते हो नाहीं फुलगेन्ना, तोहरे चक्कर में तो हम तुमसे मिले कत्ती लीची बेचे चलाएन तोहरे गाँव में। साला सब जब ताक झांक लगाए रहत है कि कलुआ से और फुलगेन्ना मिलत हैं सब जने, एक नाते लीची के बहाना कइके आए मिले, और तू भड़कत हो झूठ है। तू लीची लइके जाओ, खाओ, टेंशन ना लियो, पैसे की चिंता काहे करे हो? अच्छा, ई बात है, तब पहले तुम्हें बताए दिया चाहिए ना। अरे लेकिन तू कहिया हमरे प्यार के एक्सेप्ट करबू, कहिया समझबू तू? हम तो समझी नहीं पाई थे। इतना जुगाड़ लगाए लगाए हम तुमसे मिले आई थे और तू समझबे नहीं करती। अरे ससुर नहीं के, हमरो कुछ जुगाड़ पानी करइबो कि अपना ही में लगा रहबो तू? बड़के बप्पा, तू चिंता तनिको न करियो, पीछे देख लियो, पीछे अपने देख लियो, पुरबहा चल दिही, पुरबहा उते ही, तोहे देख के उनके रहाइस नाई रहा, देखियो तुरंते निकली घर से। लाओ बड़के बप्पा, हमें 100 ठो रुपया हमार दिहड़िया दे दियो, हम चली फुलगेना के लइके तनी मेला वाला घुमाए लाई। अबहीं बोहनी वहनी भइबे नाई करा सरऊ, तुहें 100 ठो रुपया दिहाड़ी दइ देई, हैं? यक्को लीची बिकाबे नाई करा, और तुहें पैसा पहिले चाही। ऐसा ना बड़के बप्पा ना, सोच समझ के तू करा करो, नहीं तो जनते हो हमार मुँह खुल गए तो तोहार चेचिस है कमजोर, और घरे बड़की अम्मा के आगे मुँह खुल गए ना तो तोहार पूरा बैरिंग जितना है ना कुल ढील हो जाई, जान लियो। तो एनहे भलाई है, 100 रुपया दे दियो, और हम जाई बजारे और समोसा वमोसा खाई, फुलगेना उलगेना के चाउमीन वाउमीन खियाए के घुमाई देई। और तू पुरबहा के संगरी ऐश करो ना, कौन टेंशन है? हले बाऊ, लई जा हले। लेकिन ससुर नहीं के, घरे अपने बड़की अम्मा से ना बतायो कि पुरबहा से मिले गए रही, जानियो? और लीची दीन है, नाई तो जनते हो, वो मटकी बिगड़ गए ना, तो हमार नट बोल्ट को ढील कइ देई। नाही बड़के बप्पा, ई कुल बात हम कहबे, तू ऐश करो, कोनो टेंशन नहीं है, हम चलेन। अरे, कहिया से तू लीची ऊची बेचे लाग्यो? अरे, लीची तो बेचब एक ठो बहाना हो पुरबहा, तुहसे मिले कत्ती। अब काव कही, मिल नाई पावत रहन, तो हम कहेन, लाओ लीचिए लइके चली तोहरे गउँवा में बेचे, त किए जाने यही बहाने मुलाकाते होइ जाए। अच्छा, अच्छा, यतना तू हम मोहात हो दादा, हम जानी नाई पाएन। हाँ, तो लाओ थोड़े लीचिया दे दे, मीठ बा कि नाई? का भाव बा तोहार लीचिया? अब पैसा के नाव लइके शर्मिंदा ना करा करो, तोहरे दुकान में लइके जाओ लीची, कवन टेंशन बा, लइ जाओ, खाओ पियो आराम से। नाई, नाई, पैसा लइ लियो, नाई जनते हो मटकी के हिसाब लियाई तुमसे, तब तू का बतइबो? अरे तू लइ जाओ, टेंशन ना लियो, वकर बाय हम उनसे निपट लेबे, तू लइके जाओ। मने तुहसे मिले कत्ती हम लीची बेचे आएन और लीची ना दियाई तुहें, लइ जाओ, चिंता ना करो तू।